दुनिया मांगे सोना चांदी, हम मांगी मेहरारू। कहाँ? आइए, सर्वे कीजिए। यहाँ पे देखिए, रोड बनाया जा रहा है। चला सर्वे करी। हाँ, देखिए, ये देखिए यहाँ पर। गिट्टी के गिरवाए बा? ठेकेदार गिरवाए हैं। काम ना चालू करथन, देखत है। पैसा खाए कुल जने बैठ गया हैं, का करी काम? पैसवा करत का बा, नाहीं समझ में आवत, कुल इतना पैसा पास करावत है। अरे, यह रची रची सामान गिराए के सरवा अपने घरे में बैठा बाटे। का करत पैसवा? अरे, एक नई हवेली बनाई लिहेस। का कहे? तब का? बड़वार बनवाए बा? बहुत बड़वार बनाए बा। अरे बाप रे, मतलब लगा था कुल पैसा बनवाए बनवाए गिरवावत है, यहाँ हमें लोग के दिखावे के मारा, यहाँ रची रची गिरवाए के रखे सरवा, नहीं ते। देखा त ई कुल का काम चालू करवावत है ने? समझे में नहीं आवत है यार, एकर ई कुल बतावा, ई घर बनवावत है। अरे आपन, अरे भाई, इतनी बड़ी बिल्डिंग बनवाए लिहे बने। बतावा, हम सबे नहीं घर बनवाए पावत है, पैसा हम सबे ससुर के घर बनवावत है। बेईमानी करत है ने एकदम। का तो करबे? केस करे वाला तो बटबे नहीं करा गाँव में। रुका, इनके ऊपर एक मुकदमा दर्ज करी तो बताई थे नहीं। हाँ, बतावा। चला, वो आगे देखी का उबा है। चला। वाह, देखा, ललकी बलुइया खा लिए अपने घरवा में पूरा। कुल घरवा ही बनवाई नैस लगा। तब का? और सफेद की ऐसा लगा था जैसे कि छिटाई चला गवा बाटे। तो समझे में नहीं आवत है, एकदम चुगलखोर बा है। वाह, देखा अगवा, देखत है कुल रोडिया का कइ दिहे, देखा कितना गड्ढा बाटे। रोड पूरा सत्यानाश। रोड बराबर रहे चाहे, देखत है पूरा आधा कइ दिहे बाटे। देखत है, ई रोड बनवाए हैं। कुछ ना, इनके 1 रुपये पास न कराई दे, देखत रहा। हाँ। 1 रुपया ने पास मत कराई, शौचालय बनवाए हैं ने। ई कैसन, हाँ, ताला लगा शौचालय में ही। खुला रहे चाहे जौन की। बतावा, ई ताला में लगाए, काहे लगाए हैं ताला है? देखा था, टैसिया इसी कुल तोड़ दिहन यार, देखे कुल का करे खाए हैं। दे हैं, नंबर 2 की टाइल्स मार्बल लगाए हैं ने एकदम। आवे हर यहाँ, आवर इसके ऊपर चला देखी। देखत है ई कुल का बनाए हैं ने? ई ताला मारे हैं, का समझ में आवत है? गुटखा खाए के शराबी लोग कुल फेंके हैं नहीं, दरवाजा कुल खुला है नहीं, कुल तोड़ के हिम लगाए दिए हैं। 2 कौड़ी के मार्बल लगाए हैं। अरे यहाँ आवा देखी हरऊ का। या देखे, एहरिया के तो पूरा गायब कइ दिहन भगवान। कहो यार, एकर दरवाजा फरवाजा कुल गायब, बल्ला पल्ला कुल गायब कइ दिहे हन। उहई थे। टाइल्सो मार्बल गायब कइ दिहे हन। बताओ का करा जाए अब इनकर? ई दारू के बोतल फेंका भी यहाँ, बियर पियाता है, सिगरेट पियाता है। या देखे, या देखत है, देखा। पूरा तोड़े थे हन। एका मरम्मत तो नाहीं करवावत हन। कुछ ना, इनके 1 रुपया ना करब, ये चुगलखोर एक नंबर का हन। फोनवा लगाई क्या उनके सार के आज? नाहीं रहा, इनके चलते वहाँ घरे इनके जांच बैठावत, इनके ऊपर FIR करब। और पहले पूछा, इतनी बड़ी हवेली कैसे बनान, कई रुपया पाएन हैं? वही करबे करब, चलते वहाँ जांच करत है ना। 5 करोड़ रुपया पास किया है, यहाँ पे क्या बनाए ये? पता नहीं सुबह का बनवाए हैं, देखा था। ये देखिए, 2 नंबर के 2 नंबर के काम करत जाते हैं सब सारे। कुछ ना, यहाँ जांच बैठा हुआ। ई माल गिरवाए हैं इन सबे। 2 नंबर ईंटा गिरवाए हैं, 3 नंबर एकदम थर्ड क्वालिटी की ईंटा गिरवाए हैं। देखत है ई कुल। ईंटा गिरवाए हैं ने, ई कुल ईंटा गिरवाए हैं। थर्ड क्वालिटी की ईंटा गिरवाए हैं एकदम। इनके 5 करोड़ रुपया पास कहाँ, कुछ ना, इनके घरे जांच बैठावत बताई थे हम। इनके ऊपर केस करे के पड़े। हाँ, इनके FIR हम करत है थाने पे काल। 5 करोड़ रुपया लेके बैठा है, सरकार फोकट के देता है। हवेली वेली सुना बनवाए हैं, 10 लाख मकान बनवाए लिए हैं। चले के पड़े इनके ओर। हाँ, अब इनके यहाँ जांच बैठावा, कल फोर्स लेके पहुंचा ज्यादा काला धन रखत है ना। हाँ, कल इनके यहाँ फोर्स बैठावा। चला, चार पांच जने के लिए चला। दुनिया मांगे सोना चांदी, हम मांगी मेहरारू। कहाँ? ठेकेदार साहब। ठीक है, ठीक है। फोन? ठेकेदार को फोन लगाओ। केकर फोन आवत है यार? हेलो। हाँ ठेकेदार साहब, जल्दी आवें। का हुआ हो? अधिकारी आए हैं, रोड के जांच होता। अच्छा, आ गया, आ गया। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। का हुआ साहब? कुछ बना वना नहीं रहा है? अरे साहब, देखा ये इतना मस्त एकदम GT road मतिन बना हुआ है। हाईवे रोड पास करवाए रहे, बनवाए है तू? अरे साहब, पहले खड़ंजा बने तब हाईवे बने ना। कहिया बने? बन जाए साहब। कहिया बने, हमें बतउबा? या देखा, माल उतरवाए है। एक ट्रैक्टर गिट्टी उतरवाए ले, इतना अरे साहब, बनत रहे, आए ना। गड्ढी गुड्ढा देखा था, जांच किया पूरा, कुल गढ़ही गुढ़ा गड्ढी गुड्ढा वो साहब, आप नहीं समझा रहे, ट्रक जात है, वही बैठ ओके बनवावा ना, हाईवे बनवावा, ओके काहे नहीं बनवावा? अरे साहब, पहले खड़ंजा बने तब हाईवे बने ना। बनवावा, कहिया बनवाबा? बने साहब, देखा माल वाल आई हुआ बा, अब काम चालू हो गई बा। मनई बुलावा, काम चालू करवा। से जहाँ तक पास हुआ बा, उससे दुगना हम बनवाई देब। वहाँ कहीं तक बनावा कि नहीं? अबे नहीं बनावा, बन जाए। कहिया बन जाए? बन जाए साहब। जल्दी काम चालू करवाओ के। जनता ही है ना, अब ऊपर से आवत है, कटत करब। चलो और देखी पहले। बजट देखे साहब। ई बालू के ना गिरवाए है? अरे साहब, यहीं बने ना। कहिया बने? बस शुरू होइ जाला बस। जल्दी काम चालू करवा, काली से काम चालू होई चाहे कर। ठीक बा साहब। ठेकेदार साहब। हाँ साहब। सुनत है तू बहुत बढ़िया घर बनवाया है। के कहे साहब? अरे कौन बात करत है, हमें खबर पहुँचा रहता है। झूठी खबर होए साहब। अच्छा, हमें ई बताओ, जो दुश्मन मऊ खोल रहा है। 5 करोड़ रुपया जो पास हुआ है, हाँ। रोडिया बनावे के लिए, हाँ साहब। कितना गिट्टिया लिया है? अरे साहब, जितना आई बा उतना बा स्टॉक में रखा बा। तोके 5 करोड़ में इतना ही गिट्टी मिला है? अरे साहब। दिखाता हूँ गिट्टी। हाँ? अरे साहब, इतना महंगा हो गया, अब कहाँ हम का करी? बनवावत हन, कहाँ जाए कुल पैसा? अरे नहीं, बनवावत है, आई है। हवेली झूठी खबर। 5 करोड़ में इतने बालू तोके मिला है? हम मड़ई में रही थे। मड़ई में रहत है? हाँ साहब। तब? यार, रहे झोपड़ा नहीं, झोपड़ा है, रोडे पे रहत जात है, तू रहत है झोपड़ी में। यहाँ आवा, तू आवा, हाँ साहब, यहाँ आवा। बताओ। ई तू रोड बनाए है? देखा ई का है? साहब, अब भाई पकड़ के दा, तब से अरे, मारत है लात। का लात? अब हाँ, ई पका ना, तब से पहले टूट गया, अब तोके ई जांच करे चाहे ना। साहब, एक दिन रात एक का है के बनवे में। दिन रात एक तू बनाए है कि मजदूर बनाए हैं? मजदूरे बनाए, लेकिन हम तोके देखे चाहे ना कैसे बनाए हैं। नहीं, तोके एक नंबर है। बना बा, देखत एक नंबर हुआ है। हाँ साहब। 5 करोड़ रुपया तू पास करवाए, तू एक नंबर बनाए है। अरे साहब, देखत ना है ना मजबूत बा। तोसे अच्छा हम कही ना, तोसे अच्छा नान नान लड़किवन हैं। मटिया घरवा बनाए देथिन, टूटता अरे साहब, ए पर तू ट्रेन दौड़ाए देबा, उहो चली जाए। ए पर तू ट्रेन दौड़ाए बदे बनावा कि गाड़ी? नहीं तो आवत है, ट्रेन अरे देखा ना है ना, पक्का देखा है। यहाँ आवा। मजबूत बैठा, बैठा, यहाँ आवा। देखा है, हाँ। या, ए पर ट्रेन दौड़े? तब का साहब, देखा ना है। ज्यादा तू होता। अरे साहब। 5 करोड़ रुपया तू खाए गया। अरे का हम अकेले ही खाए हैं का? के खाए बा? नहीं, अब बताओ। खाए है ही फिक्स। हाँ, खाए है ही फिक्स। हवेली बनवाए है। नहीं, चलो साहब, यहाँ बतिया ले। कुछ 10-20। 10-20 का 50 न होए। साहब। रिश्वत देत है। रिश्वत देत है तू? रिश्वत देत है। बताया बा। हमारे सरकार, हमारे सबके सरकार तनख्वाह देत है ना, हमारे सबके लिए बहुत बा। अरे, आप नहीं समझत हैं, 10-20 ले लें। 10-20 का एक 50 दे बना लेम। अरे बात साहब, साफ बा। इधर आवे, इधर आवे, भड़काई मत साहब। बताओ। 50 लाख ले ली साहब। 50 लाख? 5 करोड़ खा लिया, 50 लाख में मनावत है। अच्छा, चाहे साहब 80 लाख ले लें। 80 लाख ना, एकदम मंजूर, हमें बढ़बई नहीं करा। या देखा, या, या, ई बनाए है, अरे साहब, मजबूत होता। आय? ई साहब विरोधी हमरे आए के तोड़ेन है। विरोधी आए हैं तोके जांच करे चाहे ना दिन भर। अरे तो का साहब, हमें कैमरा लगाए बैठा रहे? एक ठे तू, तोहार झोपड़ी बने, तू ओके उखाड़ के यहाँ लगा लिए होता। अरे साहब, ई सरकारी जमीन है। तू 5 करोड़ रुपया पाए ना, तू ढंग के गिट्टी लियाए ना, बालू लियाए ना, कुछ लियाए, मजदूर दूर दूर तक कतौ दिखाते ही नहीं है। अरे साहब, अब त्योहार आई बा, अब अपने घरे ना जाए का? अब हाँ, त्योहार बहुत दिन बाटे। कहाँ, 4 दिन रह गयो अब। हाँ, तो 4 दिन कम बाटे। साहब, दोनों साहब यहाँ हमें थोड़ा नहीं समझत हैं। रिश्वत के बारे में तो बोलबे मत किया। 1 लाख। नहीं। साहब, 1 लाख नहीं समझत हैं। यहाँ हमें थोड़ा देखें, बम्बई में फ्लैट बा, एक ही ले लें। बम्बई में फ्लैट बा। अरे बा, सुना पहले, सुना, सुना। हो जाए। कहत है झोपड़ी बनाए के रहत है, बम्बई में है फ्लैट। साहब, हमें दो मित्र के आपसे, आपके दे दे हैं। अच्छा, तोहरे मित्र का बा? आप लोग दे दे, बड़े साहब के दे दे। तू अपने मित्रवा से मांग ले। झोपड़ी में तू रहत है, और कहत है मित्र तोके दे दे। प्राइवेट जेट दिवाई देते। Private jet. के रोड साइन करवा पहले। अरे साहब, एक नंबर बन गया बस। अरे यार, का एक नंबर का है? कौन मसाला यूज करे है? देखा है, एक क्वालिटी का। चित्रकारी करत हो तू यहाँ? चित्रकारी करत है? अरे साहब, देखा है? हाँ, देखत है। का कर, यहाँ का होए? चले गाड़ी। ए पर चले? 80 के स्पीड में चले साहब। 80 की स्पीड में? 120 के, हाँ। 120 में? हवा के रफ्तार से चले। हवा के रफ्तार से, वहाँ केउ मनई जात आटे, हवा के रफ्तार से तू चलावत है। हाँ साहब। अब केउ कुछ होई जाए, का जिम्मेदारी लेबे? अरे साहब, देखा ना, मक्खन मतीन रोड बना बा। या जात हन भाई साहब, आओ। ई का हो, ई का हो? गिट्टी है एक क्वालिटी का। एक क्वालिटी के? तब का? ऐसे बढ़िया हम देवाई। कहाँ देवाई साहबपुर? अरे तू 5 करोड़ रुपया का करे भैया, हमें समझे में नहीं आवत है। अरे तो कुल समनिया ना है का? बस ये इतने गिट्टी? इतना गिट्टी, वाह, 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 उधर पूरा लग गई रोडे में। ई रोडे में लग गया? तब का साहब? अब बन चुका बा? बना बा, देखा ना है। आवा, आवा, चले। अच्छा। अब ई बालू में कुल का करे है? देखा थे कुल का बनावा बा? अरे सुरक्षित पड़ा बा भाई। तोके साफ करे चाहत रहा ने? अरे जब बने तब साफ होए कि अब साफ होए? अरे गजब आदमी है यार, हद बात बाटे एकदम तोहार। देखा साहब, एक क्वालिटी का बना। अगवा चलत हई ने, अब हाँ चला देख लें। ई क्वालिटी हम देखत हई, कितना बढ़िया बढ़िया क्वालिटी बाटे एमन। आगे वो खड़ंजा बिछाई दिए हैं। हाँ, अरे, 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 तबे सोची 5 करोड़ रुपया का बा, हवेली बनावत है। आवा अरे भैया। हवेली कहाँ बा? अरे भाई, मड़ई में हम रहत ई का देखा, ई कहाँ तक जाता? तो खड़ंजा बिछाया है। अरे खड़ंजा पहले बिछे तब हाईवे जाए ना साहब। पागल बनावत है, हमें सबके पता ही ना रोड कैसे बनत है। अरे साहब देखा, एक क्वालिटी की यो खड़ंजा, एकरे ऊपर बनउबा, एकरे ऊपर बनउबा। केहू ना कहे कि खड़ंजा है, एकरे ऊपर बनउबा। हाईवे मतिन जाए। साहब, एक एक रुपया की का कहे 5 करोड़? का कहे अरे बताओ? तो सामान वामान आए, मशीन आए, रोलर आए। रोलर आए ना? माना कि कुल 1 करोड़ खर्चा, आगे बोला 4 करोड़ कहाँ गवा? अरे साहब, नाहीं समझत हन, पूरा यहाँ से 60 किलोमीटर हाईवे जाए तो 5 करोड़। कितना, कितना? पूरा गौवा भरे में घरवा, घरवा बगलवा ऐसे मुड़ाए मुड़ाए ले जाबा तू। जहाँ सीधे ले जाए चाहे तो के। पहले और बतावा हमें, हमें ये बतावा, हमें सबके देखावे के मारे तू रेडिया मोड़ दिए है। का मोड़ दिए? रोडिया, रोडिया। अरे तो जैसे बनवाया ना यार, रोड जैसे बनाए ऊपर। मतलब अधिकारी आवे हरिये से देख के चला जाए कि हाँ, बढ़िया अरे बनवाए जैसे बाटे। पहले बना रहा वही के ऊपर बने ना हाईवे। तोड़वाई बनवावे बदे का? अरे तोड़वाई कैसे बनाई दी? सरकार तोके कितना पैसा दिए रही? तोड़वाई बनवावे ने, वही के ऊपर तू चूतिया बनावे। अरे पहले खड़ंजा बनता तब हाईवे जात है। कुछ ना, अच्छा, मुकदमा करो। मुकदमा हो तोरे ऊपर। नहीं साहब, आवे थोड़ा। आवे, आवे। समझ ले जाए। बोले। जहाँ आप वहीं हम। अरे कहाँ आप हम? साहब, 2.5 लाख नहीं। अरे एकदम नहीं। 2.5 लाख रुपया, 4 करोड़ रेल दे है, बतावा था, 2.5 लाख रुपया। 2.5 लाख, 2.5 लाख अब ले ले, फिर आपके खाता में चला जाए। सुना पहले, 2 करोड़। ए सुना, तू बढ़िया मस्त रोड बनावत है ना एके? हाँ। अगवा हमें कितना गड्ढा देखात बा। अरे गड्ढा वो बाढ़ आई गई रही, कुल बह गया वहाँ। बाढ़ आई गई रही? यहाँ कौन नदी आई, बाढ़ आई गई? अरे पानी जब बरसे तो वो नदी बन जाए ना। पानी बरसे तो रोड बह जाए, तो खराब हो जाए। गढ़ावा तोरे लिए नदी बन जाए। अरे साहब, वहाँ ब्रिज बना कुछ नहीं, तू मराब। सही कहत है, 4 करोड़ रुपया खाई बैठ गया। अरे ऐसे केस हो तोरे ऊपर। चले तो यही बतिया ले। अगवा आवत तोसे बतियाई तोसे। 1 करोड़ ले ले, 1 करोड़। नहीं, 1 करोड़ बड़े साहब ले ले। 5 करोड़ रुपया गायब कर। अच्छा, यहाँ आवा। दिमाग देता है। अरे तो 5 करोड़ तो लगा। कितना मुश्किल से लोग ओके पार करत हन, गड्ढा कहिया सही होए? देखा, आराम से जात है। कहिया सही होए, हमें ये बताओ। अरे रोड मक्खन मरीन चलता। सुना, हम बताओ फिर। हाँ। मक्खन नहीं। 3 करोड़ यार दे दे, 1 करोड़ में काम कर ले, 1 करोड़ अपने लगे रखा, समझा? बस साहब। एकदम से ये बतावत है। देखा, हमहू सभी कितने ईमानदार, बेईमानी अंदर सबके बाटे। हाँ। मंजूर होई तो बोला, 1.5-1.5 करोड़ बांट ले जाब। हाँ। और ज्यादा बोलबा ना, तोहरे ऊपर केस ठोक देब। हमें सबके जिंदगी भर बर्बाद हो बर्बाद हो जाए जिंदगी है तोहार। एक लाई ले साहब। अरे एकदम नहीं, मंजूर है नहीं बाटे। जनता यहाँ दीपावली आवत है। बतावत है। अच्छा। 1.5 करोड़ हम लेब, 1.5 करोड़ ले ही, ठीक बा? अच्छा। 1 करोड़ में बनवाई दे रोड। ढाई, ढाई। 1 करोड़ अपना रख ले, चुप मार के। ना मंजूर हो तो वो बतावा, आगे भी रास्ता बा है, रास्ता हम क्लियर करी तो तोहार। एक एक में ना हो साहब। ना, एक एक में ना एक एक लाई ले। होबे ना करे। लाई ले। अच्छा, तू कहा दिवाली बाटे, दिवाली हमरे सबके लिए ना बा? हाँ, बतावा। बा, आप हो सबके लिए, काहे के ऐसे में बोलत हैं? सबके गजब आदमी है यार, तू हद करत है यार। दिवाली तोहरे लिए बाटे, हमरे सबके लिए ना बा? 1.5-1.5 करोड़ आपके लिए तो पहले ही बा साहब। हमारो सबके घर में बीबी बच्चा है। बोला। साहब, एक एक ले ले, बात एकदम नहीं मनबे नहीं करब। 1.5-1.5 करोड़ रुपया ट्रांसफर करबा, तब आगे बात बढ़े। नहीं, हम अब वहाँ जाते एप्लीकेशन दे, तोरे खिलाफ जांच होए। अच्छा, साहब। जौन तोके 1 करोड़ मिलबे, वो न मिले। अच्छा साहब, 1.25 ले ले, 1.25 आप, 1.25 आप। 35 तक करे तो मानी। नहीं साहब, ले ले, जानते हैं। मार करे, चला, 1.30 हो जाए, 1.30, बोला। हाँ, छोड़ा। 1.30। ठीक बा, 1.30। 20, चल। बस। ठीक बा, पैसा ट्रांसफर कर दे, बाकी कुछ ना, काम चालू करा काली से। हाँ साहब। चलिए, अब ऐसन बनवाया ना, अधिकारी आवे देखे, हाँ, रचो बना बाटे। नीचे भले धूर बिछाई दे, लेकिन ऊपर गिट्टी रहे चाहे बढ़िया से। बताई दे। ठीक बा, आप जैसन कहीं वैसे बने। बड़े अधिकारी यही जांच करी। घरे से पहले हम पैसा पहुँच जाए खाता में। ठीक बा। और ना पहुँचा तब? अरे पहुँच जाए साहब। चलो। आपका चप्पल हमारा सर।